चिंकी बेटा, स्कूल कब खुल रहा है? हाँ बप्पा, 15 तारीख को खुल रहा है स्कूल। चिंकी बेटा, स्कूल का सब होमवर्क कंप्लीट हो गया है? नहीं बप्पा, पंपलेट नहीं, कंप्लीट उसे बोला जाता है। हाँ चिंकी बेटा, वही कंप्लीट। अब जबान फिसल गया, क्या करेंगे। जैसन सोचले रहनी कि जैसे सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। थोड़े छरहर पातर मोत थोड़े तोड़ बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। रउआ लोगन के प्रणाम हो, साँवर न गोर बाड़ी हो। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। होए, होए। ए बड़के बप्पा, आज तू चौराहा पर आइ गया, यहाँ का करत है यार? हाँ सरऊ, आइ गया घूम टहर के। तुहें पढ़े लिखे के तो बा नाहीं, तुहें देखात नाहीं बा कि चिंकी के जौन बाटे कुल होमवर्क पूछत है कि काव काव लिखे पढ़े बाटे, स्कूल खुले वाला बा। ए बड़के बप्पा जा, हम तो स्कूलवा बंद होए के एक्के हफ्ता में कुल कमवा उमवा जितना दिए रहन कुल लिख पढ़ के कुल दइ दिहन बस्ता में। हाँ। हाँ दहिजरा के नाती, हमें पता बा ना कि तू कौन मेर काम किए होबा। वैसे लिबिड़ सिबिड़ कई के जौन बाटे धई दिए होबा। अरे स्कूलवा खुली जौन बा तो मास्टर हमहीं से तो पूछिहैं कि लड़कवन के कमवा नाई कराया, हैं? ए, देखा बड़के बप्पा, स्कूल खुलेगा, गुरुजी पूछेंगे, मैं बोल दूंगा कि सारे काम मेरे पूरे हैं, मेरी मम्मी ने सारे काम कराए हैं। चल चिंकी, आठ के पहाड़ा सुना, जल्दी सुना रे, मारब अब्बे तुहें जौन बाटे, हैं? नाहीं बप्पा, हमरे नाहीं याद बाटे। बड़के बप्पा, चिंकी के ना मारा, जाना? हम जात है जौन बा बड़की अम्मा से अब्बे हम बोल के आवत है। जो, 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 हम केहू से जौन बा डराई थोड़ो। जा, मने हम पढ़ावत लिखावत है, हम नीक काम करते, कोनो बेकार काम करते? जा, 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 जा बुला के आ। ए बड़की अम्मा, ये बड़के बप्पा चिंकी के मारत है। हाँ कल्लू बेटा, आइ गए, अब्बे उनका हम हुरमत निकालित है। जा हे प्रभुनाथ, तुहें तो हम जानत रहन कि चौराहवा फया जौन बा, यहाँ का मने तू ओका पढ़ावत लिखावत है। वो आपन काम हम पूरा किहे बाटे, जाना कि नाहीं? हट यहाँ से, नाहीं तब माँ कहत तो ही कि अब तोहार अनबनते होई कुल। आई गई महारानी, मने हम एसे पूछत है, आठ के पहाड़ा ना एकरे आवत बाटे, हैं? कौन मेरी पढ़ाई पढ़ित है? नाहीं, नाहीं, तू रहे जा पढ़ावे के। मने ओकरे पढ़ाई के बारे में हमें पता बा कि तुहें पता बा? कहूँ जौन बा साल भरे में एक दाईं जौन बा बैठ गइन पढ़ावे, बड़का जौन बाटे ऊ करत है, इनसे लागत बा कि जौन बा मास्टर होइ गए हैं। चिंकी बेटा, बप्पा तुमको मारे हैं? हाँ, मैं मारे ना। जा ये प्रभुनाथ, तुहें किया किरिया दे दिस। मने रोज तू चौराहा जात रहा और आके का जौन बाटे मने मार मार के जौन बाटे का पढ़ावत है, कहत तो है कि फौरन यहाँ से चला जाना, नहीं तोहार अब मास्टरई कुल हम छोड़ा देब। हाँ, एका जाने रहा। मने देखा, हम स्कूल के पीटीएम पे हम जाइत है, कुल हमें जानकारी बा, मैडम लोग हमरे लगे फोन मिलावत ही। तू जौन बाटे आज एक दिन पढ़ावत है, जैसे लागत बा ओका ब्लास्टर बनाई देबा। मने यस केउ अपने लड़के के थोड़ा पढ़ावत है? अरे आराम से पढ़ाई जात है, प्यार से पढ़ाई जात है, बताई जात है। अगर नाहीं आवत बा ओकरे तो आराम से ओका बताई जा। और मारे और का जिन कहत तो है कि जौन बा हाथ उठाया ना का, जान यहाँ से निकल जा, जल्दी निकल जा, जा, जा। हले भैया, हम जात है, तू आपन जौन बा लड़कन पढ़कन पढ़ावा लिखावा, हमसे कोनो मतलब नाहीं बा। हाँ। जा चिंकी बेटा, कल्लू बेटा के साथे जौन बाटे वहाँ पकौड़ी बनाई धरे ही, जाके दोनों जने खाए ला और तू रोवा ना, ठीक बा?